हुए नहीं है, ये अपना बाटी खपच्चा से, जइया पच्चा से। कहते तोहरे ऊ नीला ड्रम बा पानी भरे वाला। अरे देबे कमवा त बतउबे, बिना काम के दे लइ जाओ, मैं जानता सीमेंट माटी भर के रख दे, जाम हो जाता। कौन पेट्रोलवा बा ना? हाँ। बहुत महंगा वाला बा। ये तो घरे जुआरे जीव उबियाई गा, एक काम कइके हटा ना, एक काम तैयार बाटे। कबो हमहू सबका सुख मिले कि ना मिले, कि इहे हमार सबके करत जिंदगी बीते। कहत ही भौजी, कतौ घूमे उमे ना जाती है? कहाँ हमरे किस्मत में बा घूमब? अरे भौजी, कहत ही 3-4 दिन के मौका है, जा घूम आवा। काहे, केहू कहूँ जाता है का? केहू कहूँ ना जाता है, पेट्रोल महंग होए वाला बा। भैया फिर घुमावे लियाए ना देंगे, वैसनो इतना कंजूस है। काहे ना लियाए देंगे? अरे जानत ना है ना, तो उन चाय ओय पिए जात हन तो जो ना माछी गिरी रहत चाय में, निकार के बहा के चाय पी लेत हन तो तोका घुमावे देंगे, पेट्रोल महंग होई के बताओ। हाँ भैया, बतिया सही कहता, तोरे भैया बाटेन कंजूस। आजे क आज हम चली जाइत है, देखा। हाँ भौजी, जल्दी जा, जो ना कब पेट्रोल महंग होई जाए, कुछ पता ना है ना, 3-4 दिन के अंदर। हाँ भैया, हम जाबे कहाँ, खेते जाई, बोलाए के आई तो जाबे ना। हाँ ठीक है, जा जल्दी। हाँ, जाती बोलाए के आवे, आजे जाबे लेकिन अब। ठीक है। गुल्लू के मामा सुनत हा, कहाँ बाटे? बतावा ले राम के माजी, इतनी बड़ी अनरीत हो, देखत तो आप पानी खोल देन, सब हमरे खेते में भर गया। बताओ, हमार गेहूं एकदम तैयार है, वो जौन आटे एकदम फूट के झांझर भा है, अगर गिर जाए खेत में नुकसान हो जाए, के हरजाना भरे? बताओ, अब बोल दे लाग जाए खराब, कहिए तब तो जौन आटे हमका ऊंचे वाला खेत दे दे अपना खा ले। कहीं कहाँ करे ता, कहाँ चली आवत है तुरान भैंसियन खान? हमका तू भैंस कहा हा? अरे भैंस ना कहते, हमारे कहा के मतलब कि तू कहाँ सेवरियम चली आवत या, जब तोका कह रहे घरे रहू। तू इनका हेरा आ रहे। पागल या का, हम हेराइ के रहे, कतो तोसी बताई तो आ रहे जाते, ई जौन आटे खेते गेहूं देखे। हमका हमरे नैहरे लिया चला। अरे भैया, आओ न देखत ताओ, तोका काहे नैहरे लिया चली, का पड़ा है जौन लिया चली? कुछ ना, पर हमका आज का लिया चला, नहीं आज के बाद जाबे ना तू। अरे भैया, काहे का आज लिया चली, नहीं आज के बाद जाबो ना करो। अरे कोनो आफत ओफत फाट परी है का रे? जानते ना, पेट्रोल महंग होइ गया है। पेट्रोल महंग होइ गया है तो तू ही तुकाने जौन आटे तोका नैहरे जाए क्या है? तू बाद में ना लियाई जाबे, तू हम जानते तू इतना चूहट आदमी है। करे हम चूहटई नहीं, हम चूहटई चार पैसा बचाए धई लीन अपने लड़किया बच्चा बिना हम चूहट होइ गए। तो इतना ना बचावे चाहिए कि मने का पेट्रोल महंग होइ गया, हमका भाई कहा तो नैहरे लिया चला, ना लिया चल, आज हमका नैहरे लिया चला, चला। अरे तू पागल या का? अब सोचा, अगर जौन आटे पेट्रोलवा में बचाउब तबो तो एक जगह हमका खर्चे के पड़े। अब देखा तोहरे घरा जावई करब, जौन तोहरे भाई के चार पांच ठे लड़कवा यहाँ, उनके बिना अगर पार्ले बिस्कुट न लइगे तबो तो ना ठीक है। बतावा, 5 रुपये का पार्ले बिस्कुट लइ जाए, आवत की जौन है 2 रुपये तोहरे अम्मा विदाई दे देंगे, तब 3 रुपये घाटा लागे। तो तू कब लइन गया है? कब वो लइ गया है? पागल या। कहा था कि 5 रुपये बिस्कुट लइ जाए खोए। पागल या, लाइन आ जात रहे, तू जानत ना रहू तू। 1 रुपया वाला हाजमोला एक पैकेट लइ जात रहे, हम सबका अटाई देत रहे एक एक गोली। तो 1 रुपया वाला हाजमोला लइ जात रहे, हमें 100 रुपया बिदाई देते, ओकर लइ लेत रहे, तुरंत ओकर नहीं देखत रहे। अरे पगला, उ तो का जानत रही, तोरे अम्मा हमका मजूरी देत रही हैं। अच्छा। हाँ, जौन तोका इतनी दूर बैठाई के लियाई जात रहे और लियाई आवत रहे, तोरे अम्मा जब देना, कहा भैया बिदाई ने समझा, आपे मजदूरी, हम कहे कौने बात के? कहीं भैया जानत ही हमारे बिटिया बाटे, जौन आटे, हाँ, हट्टी कट्टी भैंस है, मतलब ये तो हमका भैंस का है। अरे, मतलब मोट एस बाटे, तू लियाए आवत जात है, तोहार पसीना छूट जा। हम कहे, हाँ, बूढ़ा बतिया सही कहा दिया, कहीं हाँ ना लिया, तो उहे देत रही, बिदाई ना देत रही, ठीक है? आज चला लिया का, आज हम तोका देवाए दे। पागल या, हम ना जाब, आज के बाद गाड़ी खड़ी कर देते, चाबी बहा देते इनारा में, हम गाड़ी छुअब ना। बताओ तो, पेट्रोल महंगाई गया, अबे तक तो जौन है 95-93 रुपये में रहने, पता लागत है आवे वाले समय में तो महंग हो। ए भैया, रहा जा, उहे ना, निहाज या लड़चक जीव जाए, सगियाने जीव जाए, लड़चक खिलौना। बताओ, पेट्रोल महंग आए, तू जात घर नहीं हरे। ई बिना कहते लिया चल घुमाए आवत, महंगा तक आई जाबे घरा। नाही, हम न जाब भाई, बताई देते। अगर तोहका जाए के होए, तो बिहान सबेरे दिन एकदम तड़के तैयार रहो, पैदल ही दोनों जने निकर पड़े होए। हम आज के आज जाब, पैदल न जाब, हम अपाची से जाब। अपाची जइया हुआ नहीं आ जा, अपना बाटी खपच्चा से जइया, अपच्चा से। ना जाए का कतो, चुपचाप चल के घरे बैठा। अबे हम गेहूं पानी उतारत है। हमका तू आज लिया चलबे कि ना है? हम ना लिया जाब, बताओ तू। आज के बाद जाया जिन, फिर हम चली जाब सुबेरे। हाँ, चली जाओ, हम तो ऐसे जा बिना ना है हम यहाँ। हाँ, हम चली जाब, लेकिन आज के बाद जाया जिन। हाँ, ना जाब, जा, भागा। 200 रुपये बिदाई पाई, अबे दौड़ा जाबे। एक बार बता देते, बिदाई भी ना दे, बताए तो मजदूरी देते, अब हमार मुँह न खोलवावा। मार मजदूरी देती, तू हिन का लइ जात है? 1 रुपया के चॉकलेट कहा था लइ जाई, तू हम देखे ना कबो। अरे अच्छा जा तू, वे कहा गा मोहद मुना हारत, कबो देखे हा तू? हाँ, हम जात है, जिन जाए, जा। हाँ, जा, भागा। अगर ससुरार हमार छूट गए, तो हर दाई 100 रुपये बिदाइयो छूट गए। अब जब से बियाह बा, तब से जौन आटे हम कम से कम 1500 रुपये बिदाइन से इकट्ठा कैली नहीं। चला जाई, जौने दिन दिहाड़ी न लागा करे, वही दिन ससुरारी चला जावा करे, 100 रुपये बिदाई मिल जावा करे। जान ले, दिहाड़ी तैयार हो गए। अच्छा रुक, चला तही, रुक। बतावल राम कुमार जी, इतना टमाटर पाक के खराब होत है, लेकिन क्यों कैदा तोड़ी है ना, हमहिन तोड़ी तब तोड़ा जाए, हैं? बिना के तोड़ ले जाई, चटनी बना डाई, खेत में सड़त है। अब वही चूलम। हे भगत भैया, का हो? कहा थे तोरे उ नीला ड्रम बा पानी भरे वाला? हाँ, बा तो। भैया, यार ड्रम हमका दे देता तो एक आध 2 महीने के उधारे। कबे कोनो प्रोग्राम पड़ा है का, जौन ड्रम उधार मांगता है? कुछ ना यार, तू सब जो तोसी सबसे एक सामान मांग ले, कुछ परा है, हमेशा ललान रहत है खाइन बिना। अबे तो ड्रम में मान ला प्रोग्राम करबे, पानी सानी भरे के लागे, और कौन काम में ड्रम आवत है? अरे भैया, प्रोग्राम वोग्राम ना पड़ा है। तो फिर ड्रम ना देब जा। अरे यार, बतिया सुनबे यार भैया। तब का भाई? बहुत जरूरी काम बा यार, ये जान ले। कौन जरूरी काम आ गया ड्रम में? अच्छा, लेंटर पड़त हो तोरे? हाँ, मार हमरे बाबा रे रुपये धरे रहन ना कि चार तल्ला बनवा ली ले, लेंटर ला दे का है। तब का? बाटे बोली बोलता है। अच्छा, वो पेरबे हमारा सर पे का, सर के का? अरे यार भैया, तोहसे जौन आटे हम मांगत ही देबे कि ना, तू हमका आम और गुठली ना गिनावा। अरे देबे, कमवत बतौबे, बिना काम के दी ले जाओ, मैं जानता सीमेंट माटी भर के रख दे, जाम हो जाता। अरे भैया, हम इतना पागल ना है ना, दूसरे के सामान ले जाब तो ओका तहस नहस कर देब। हाँ, तो कमवत बता सकत है, कौने काम में बिना लग जाता है, वो एक आध 2 महीना के इकट्ठा है। अब यार बतवइया ना रहे, अगर बताए देब तो तुहूँ सब इहे जुगाड़ कर लेबे। अब हम सोचे रहे जौन आटे एका सब लइ जाए, इकट्ठा कर धइ लेब, आवे वाले समय में ना हम करोड़पति होइ जाई। करोड़पति? हाँ। ए, ससुर के नाती, ड्रम खरीदे के पैसे ना, ना बने यहाँ करोड़पति आने वाले समय में। अरे यार भैया, अब तोहका लागत है बतवन पर, जानता है? हाँ। 2-3 दिन में पेट्रोल महंगाए वाला बा। और सुना, हम तो ना सुने है जौन हमार मेहररुआ बताइस हमका। हाँ, का कहिस? कहिस कि जौन आटे पेट्रोल महंगाए वाला है, तो हमका आजे काजे नैहरे लिया चला। तो हम का सोचे, हम कहे कि जौन आटे भैया मौका मस्त आए, लावा, जौन आटे बहिने पेट्रोलवा खरीद के सब ड्रामे में, डगे में, जितना पाई सब भर के धइ ली। बे सारे नहीं के, अच्छा ही बताओ। हाँ। कि चाहे जितना तू एक ड्रम भर के रख लेबे, चुके ना। पागल है? उहे ब्लैक में बेच दे, पता लग 100 रुपये खरीदी, बिहान 300 बेचब, सोचा अब कितना लीटर बेचब, कितना कमाबे? हाँ, तो 2-3 हजार कमा लेबे, ओसे का होए तो है। 2-3 हजार ना, पागल है का? हम पूरे गाँव में कम कम 72 ठे डेग पाए ही, और जौन आटे 25 ठे ड्रम। सारे तू आ पागल। केथा ड्रम और डेगे में भरबू ना, हाँ। पेट्रोल आटे पानी ना हो, उड़ जाए ऐसे सांस लेत रहे तो। कहो। ओका चाहिए एकदम ढक्कन वाला चीज। परेशान ना हुआ भैया हो, जाते हम जौन आटे ना पानी वाली टंकिये मांगी आवे, ऊपर हम जौन धरी जात है, होमा भर के रखब। ये सलवा पगला गया है पेट्रोल के चक्कर में। चटकीला, ये चटकीला, चटकीला हो, हमका लागत केहू घरे इनके हइये ना बाटे भैया, लावा चली दूसरे दुआरे, नहीं काम खोइ जाए। का बा भैया, तनिक दुपहरिया में आराम करत रहे, तू सब हल्ला मचाए के रख दे बाटे। बतावा कौन काम बा? अरे काम बहुत जरूरी बा, तोरे घर में जितना डेग हो, टंकी हो, ड्रम हो, सब निकाल दे तो बहुत जरूरी काम बा। का भैया, तोरे राशन पानी ज्यादा होइ गया बा का? आए दिन तू कोनो ना कोनो प्रोग्राम है अपने घर में ठाने बाट्या। कितनी महंगाई बा, अरे कुछ बचाए के रखे सीखा ना। पागल यहाँ का, जेकरे दुआरे जाता ये कहता तोरे के यहाँ प्रोग्राम पड़ा, प्रोग्राम। हमरे घरे कुछ पड़ा ओड़ा ना है ना। तो फिर के बिना टंकी मांगत बाटे हमारे, कौन कमवा बा फिर तोका? अरे बहुत जरूरी काम बा, तोका दे का है कि ना है? ए भाई, सौ में सीधी एक बात, हम अपने सास ससुर से बिना पूछे देब ना, और देबो करा फिर पूछिए कौन के प्रोग्राम बा उनके किया जौन मांगे आ रहे, तू ऐसे दे दो, ऐसे पहले बताए रहे तो हम अपने आप से दे देते फिर तोका हम। का बताई, जानत ना है ना। का? उ जौन पेट्रोलवा बा ना, हाँ। बहुत महंगाई वाला बा। तो? तो उहे जौन आटे ना, हम सब में भरा भरा के रखवैया ही। जब जौन आटे अबहिने रखे रहब, आगे चल के ना ओका महंगा बेच देबे, तो हम अमीर हो जाब गाँव भर में सबसे ज्यादा। हाँ, तो हमका पागल जिन समझा, ठीक बा? तू हमका बता देत बाटे, हमहू चलते ओका बहरे निकाल के, गुन्नू पापा के बोलाए के, हम भराए के रखवा देब हमहू। या गाँव वाले सबका बताए दे, चलो देखते मान परसंताप करे लागे। एक तो एक बतवाइए ना रहे। हम तोहार परसंताप ना करब, हम ओकर बिजनेस करब। बिजनेस ना सब करबू, वे निहाद है, नाच ना आवे, आंगन टेढ़ा बाटे। चला। चला जना, उठावे डंडा मारा, मुंह फूट जाए, तो आइयो ना आइयो। अपन सामानो दी, चले चार बातों से नहीं। ए हो, पेपर दई के आवत यहाँ, बड़ी पढ़क के वीर बनी यहाँ। कबे पढ़े वढ़े आवत कि ना इनका कुछ? आवत बे, थोड़ बहुत वही जनवावत यहाँ। हाँ, पेपर दे तो गए रहे का, तोरे खान नशेड़ी गजेड़ी साथे बैठ के ही गप्पा मारत ही। ए बे, ये तो हमका नशेड़ी कहत यहाँ। अबे कहा दे बे, का जानता पढ़ लिख के पास हो जइहें। ए, इनके मिनटो न लागे फेल करा दे। आटे तो हमरे बाबू के स्कूलवा। ए, चलते ऐसे कैसे फेल करा देबा? तोरे जैसे 52 जने आएन और गएन, हम जब लिखे न, अब तो कैसे फेल करा देबा हमका? चला ठीक है, अब की देखा ना, तोका फेल करवा दिन तो बताओ। हाँ, दिखाई दी, चला। यार गुरु, ए हमका तोका नशेड़ी कैसे बनाई? अब की हमरे तोरे इज्जत का सवाल है, इनका फेल करावा।